अरे भगतन की बड़ी बड़ी भीड़िया, केवड़िया खोला ए मैया। हाँ, भगतन की बड़ी बड़ी भीड़िया, केवड़िया खोला ए मैया। केवड़िया खोला ए मैया, हाँ, केवड़िया खोला ए मैया। हाँ, लागी है भगतन की भीड़िया, केवड़िया खोला ए मैया। भगतन की बड़ी बड़ी भीड़िया, केवड़िया खोला ए मैया। माँ के माथे पे बिंदिया सोहे, बिंदिया सोहे, हाँ, बिंदिया सोहे। अरे टीका मारे ललहरिया, केवड़िया खोला ए मैया। केवड़िया खोला ए मैया, हाँ, केवड़िया खोला ए मैया। हाँ, भगतन की बड़ी बड़ी भीड़िया, केवड़िया खोला ए मैया। नहाए धोए के एकदम से फिट होइ गएन बहिनी हम 4 बजे। अब जाइत है बहिनी मंदिरे पहिया, शंकर भगवान के यहाँ जल वल चढ़ाए आई, तनी भर पूजा अर्चना कर आई, और वहीं शनि भगवान के मंदिर है, तनी भर उन्हों के दर्शन कर आई। ओकरे बाद में जब लौट के आई तो जलपान वलपान करी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः। अरे बड़की अम्मा, बहुत जल्दी नहा वहा लियो, मंदिर जात हो का? अरे हाँ रे कलुआ, मंदिर जात रहन। हाय रे मोरे रमवा, ई भगवती गाड़ा कुल भरभंड कइ दे, सत्यानाश कइ दे सी कोइलहवा। हाँ? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। का रे कोइलहवा, ई कुकुरवा के पिलवा के लइके कहाँ जात हो मुड़वा पे लाद के? अरे बड़की अम्मा, एका कुकुरा के पिलवा ना कहा, ई हमार दोस्त हुए, दोस्त। हाँ? का रे कोइलहवा भगवती गाड़ा, तुम्हें मनई गेदहरा नाहीं मिले, जौन तू कुकुरा बिलारी का अपन दोस्त बनाए हो? हाय रे मोरी मैया, वही मरकुटहिया कुकुरिया के पिल्लवा हुई, दहिजरा पूत, देखो तो कैसे मरकुटहा मरकुटहा है। छी, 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 का मुड़े पे लादे खड़ा है भगवती गाड़ा कोइलहवा ई। राम, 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 राम। मारिस ई भगवती गाड़ा कुल सत्यानाश कइ दी, कुल हमार भरभ्रष्ट कइ दीस ई। भगवती गाड़ू नहीं कहे, पूजा करे जात रहन, लेकिन पूरा रहिया भरभ्रष्ट कइ दियो। अब हम कौनी काई जाई कोइलहू? अरे जाओ बड़की अम्मा, तू तो अन्नासन रिसियात हो। जब वही लंगिया काई जात रहो तो जातू नहीं, अब हम यही लंगिया खड़ा होइ गया तो तोहार कुल बेकार होइ गया, तू यही काई जाबो। अरे कोइलहू, तनिका भला मुँहा कइके वही लंगिया खड़ी होइ गया रहन, और जाए के हमें यही लंगिया रहा, मंदिरिया यही लंगिया है, जौनिया लंगिया तू खड़ा है। अब वही काई कुकुरा के पिलवा लेके आए हो, पूरा रास्ता भरभ्रष्ट कइ दिहो तू। अब हम कौन मेर जाबे बताई, तो जाए लायक छोड़े तू राही। यही राही आइके कुकुरा के पिलवा लेके खड़ा होइ गयो। हाँ? काव कही, छी, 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 छी। राम, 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 राम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जाओ हैया काटे, सबेरे सबेरे मूड एकदम से खराब कइ दिहो। अब जाइत है यही राय, बहुत लंबा परे, लेकिन का करी, भगवती गाड़ू नहीं कर, जब पूरा रहवा भरभ्रष्ट कइ दिहो, तो चाहे दूर परे, चाहे जौन हुए, चाहे जौन में हम जाई। ई बताइ दो बड़की अम्मा कि तोरे पूजा पाठ के कौन फायदा है? जेकरे जीव जहान है, जेकर तू छी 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 करत हियो, तो मूर्तिया में तो जियरे जहान नहीं है, तो तू कौन में पूजा पाठ करत हियो? के श्रद्धा पूर्वक करत हियो कि नहीं? हमें तो लगता नहीं है कि तनिको तोरे विश्वास है। देख तो भैया बहनी लोग, हमरे बड़की अम्मा के मनई मानुष से इन्हें प्रेम नहीं है, जीव जंतु से इन्हें प्रेम नहीं है, तो ये मूर्ति के पूजा कौन में करत हुई है? हमें तो विश्वास नहीं है कि ये सच्चे मन से पूजा पाठ करत हुई है। एक बात बताई कोइलहू, चले जाए तू यहीं से। सबेरे सबेरे तो हमार खोपड़ी गरम कइ दिहा है, नहीं तो फिर ठीक ना खाए जाओ तू हमरे आँखी के सामने ऐसे खड़ा रह जाबो तो। अरे बड़की अम्मा, शांति शांति, ओम शांति शांति। अरे जब मन के कोठरिया साफ नहीं, जब मन की कोठरिया साफ नहीं, तब गंगा नहाए से का होई, तब गंगा नहाए से का होई। ए बड़की अम्मा, सही कहन? रुक जा कोइलहू भगवती गाड़ू, अब बताई थे कि गंगा नहाए का हुए। जब मन की कोठरिया साफ नहीं, जब मन की कोठरिया साफ नहीं, तब गंगा नहाए से का होई, तब गंगा नहाए से का होई। जब दिल मा भरा हुए छल कपट, जब दिल मा भरा हुए छल कपट, तब साबुन से नहाए का होई, तब साबुन से नहाए का होई। अरे जानी बड़की अम्मा, तब कुछ ना होए मेरे की यहाँ से। जब मन की कोठरिया साफ नहीं, जब मन की कोठरिया साफ नहीं, तब गंगा नहाए से का होई, तब गंगा नहाए से का होई। जा भगवती गाड़ा, ई कुकुरा के पिलवा लेके जा यहीं से, वही बगिया में यहाँ चुपचाप चला जाओ, और घर मा हले के नाई है। जो तू घर मा हल गयो तो मारा तहा गोड़ टूट जाए। भगवती गाड़ू नहीं कहे, लेके जाओ वही मुड़े पहिया अपने लाद के पिलवा कहिया। अरे बड़की अम्मा, तू अन्ना से रिसियात हो। देखो तो कतना नीक के कुकुरे पिल्ला है, रखवाली करे। और यह जाने रहो बड़की अम्मा कि मोहरो बैठाए देबो ना, तो अपने घरो के रखवाली करे ही, अतना वफादार होत है कुल। छी, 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 छी। राम, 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 राम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भगवती गाड़ू नहीं का, हमें नाहीं चाही कुकुर के पिल्ला उल्ला। लइके जाओ तू, हमें अपने घर के रखवाली नाहीं करवावे खाए। भगवती गाड़ू नहीं का, मारो हमारे एकदम से धर्म भ्रष्ट कइ दिहो। जाओ यहीं से, आगे से हमरे चला जाओ, बताए दीत है। आँखी से हमरे ओट होइ जाओ। जाई बहिनी, यही अलंगे से पूजा पाठ कर आई, चाहे जितना दूर परे, कोनो बात नाहीं है। कैसे नाहीं तो कुल रहिया भगवती गाड़ा भ्रष्ट कइ दे। हाँ, काव कही, एका कोई लाहे कहिया। ई भगवती गाड़ा मारिस हमारे मूड़े के सत्यानाश कइ दिस। कुकुरे के पिलवा लाई के। छी, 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 छी। राम, राम, राम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जल्दी से चली जाई बहिनी, नहीं तो जो कहूँ यहू अलंगिया आ जाए, तो यहू रहिया खराब होइ जाई। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जाओ हमार बड़की अम्मा, मन साफे नाहीं है, चलिए गंगा नहाए। चल शेरू, चला जाए वही बगिया में, हम दोनों जने खेला जाए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः। हाय रे मोरी मैया, मारिस हमार पूरा दुआरवा भरभ्रष्ट कइ दी। ई केकर मुर्गी मुर्गा हुए जे छोड़ दीस हमरे दुआरवा पहिया आए के कुल चुनत है। झिनकी चमेलिया, अरे हे झिनकी चमेलिया। का हुआ बड़की जिज्जी? अरे जिज्जी का नानी, मुहारे दुआरे पे दोनों जने निकलत हियो, देखत हियो कि का हुआ था? अरे का भा जिज्जी, कुछ तो नाहीं हुआ था मुहारे दुआरे। अरे घूंघट हटाओ, तोहरे आँख हुए तो देखाबो करे, और आँख तो तोहरे हइया नाहीं है, तोहरे जोन दुइ ठू है, उ बटन हुए बटन। अरे राम रे राम, काव देखी बड़की जिज्जी, न कौनो सर्कस वाला आया है, न कौनो मदारी वाला आवा है, तो काव देखी हम सब है? अरे चमेली जिज्जी, हमहू तो कुछ नाहीं देखात है, काव देखी दुआरवा पहिया? अरे देखतिउ नाहीं दुआरवा पहिया तीन चार जनी चुनत ही, ये क्या हुए? तहार सबका नानी मौसी हुए? हाय रे मोरी मैया, अरे झिनकिया, ई चटकीला जिज्जी के मुर्गिया कुल कैसे अपने मुहरवा पाई गई? अरे चमेली जिज्जी, तनिका गोहराओ तो चटकीला कहिया। अरे हे चटकीला जिज्जी हे। अरे का हुआ ललकाओ, का मार नटई फार फार के चिल्लात है यू? ई बताओ चटकीला जिज्जी कि मुर्गी मुर्गा अपने बल पर राखे है कि हमरे? का हुआ जुल्फैया, का खा लिन हमार मुर्गिया तहार? चटकीला जिज्जी, जब देखो तब तहार मुर्गी हमरे मुहारे पहिया डटी रहत हीन। कुछ जौन पहिया तौन चुनबो करिहैं और फिर हग मूत के हमरे दुआरन पहिया चली जइहैं। ई बता दो चटकीला जिज्जी कि मुर्गी का अंडा बेच बेच के तब रुपया तू कमाओ और हम चली तोरे मुर्गी के हगा बहाई। कहिया आवत ही हमार मुर्गी तोहरे मुहारे पहिया? आए बता दो कहिया आवत ही? आज का तोहरे मुहारे चली आए, मारी पूरा गाँव गोहार कइ दिहू। ये बात बता दे चटकीला जिज्जी कि हमरे मुहारे पहिया अपन मुर्गी आवे न दियो, नहीं तो कहियो चार पांच मुर्गी पकड़ के ओके गटे अटे दिए मेरुअर और तू पाए जबो छुट्टी। ऐसे कैसे ओके गटैया मिरुअर देबो? घूंघट हटाओ, भतार काटो नहीं के, जो हमरे मुर्गी के यहाँ हाथ लगायो, तो तहार पकड़ गटैया हम मिरुअर देबे। तो आज के बाद तहार मुर्गी हमरे मुहारे देखाई ना चाही, बस बताई दीत है। राम, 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे कुल मारी भरभ्रष्ट कइ दीन ये सब है, हमार दुआर मुहार सब भरभ्रष्ट कइ दीन, पूजा पाठ हमार सब बेकार कइ दीन, कौनो करम लायक नहीं छोड़ी, हमार धर्म भरभ्रष्ट कइ दीन ये सब है। हमार पूजा पाठ करा कुल व्यर्थ होइ गवा, कौनो मतलब नहीं निकरा। यह देखो मार भक्तिन भहिन, वह वाली निहाद है कि 70 हड़िया खाए बिलरिया भई भक्तिन। अरे चुप रहो चटकीला जिज्जी, चुप रहो, इनके तो पूजा पाठ से हमरे पूरे घरा भरे के दिमाग खराब है। अरे ई बताओ रे कि बड़की जिज्जी अचानक से अतना बड़ी भक्तिन कैसे होइ गई? अरे बहिनी, अब ना पूछो कि ये कतनी बड़ी भक्तिन हैं, जितना बड़ी ये भक्तिन होइ गई हैं, उतना बड़ा तो केहू अपने जिलवा में भक्त ना होए। अरे चटकीला जिज्जी, बिना नहाए तो बड़की जिज्जी दाना पानी नाहीं करतीन और बिना कुछ धोए धाए ये खातो नाहीं हैं। अब तुसे हम काव काव कही, सब बाद में बतइबा जब निश्चिंते मिलबो हम। ये तो बड़की जिज्जी के नाते कहे लागेन है और हमें कोनो दिक्कत नाहीं तोरे मुर्गियन से। ठीक है रे, ठीक है, जाइत है हम अपने घरे और अब्बे अइबे संझवा के तोहरे लगा। हम पकौड़ी छाने हन और गुलगुला, तो वह तोहरे खातिर, दोनों जन का खातिर ले अइबे, खाए लिहो चुप्पे में यहाँ। अरे नाहीं नाहीं चटकीला जिज्जी, घरे लइके ना आयो, ना तो जो कहूँ बड़की जिज्जी जान पइहैं तो कुल खाए लेहैं। चलबे घास काटे तो वहीं लइके आयो, वहीं खाए लेबे हम दोनों जनी। अरे चटकीला जिज्जी, जो कहूँ घरे आए जाए तो हम ओके दर्शन करे ना पइबे कि तनिका भर हम जीभ ही अपने धइ लेई। अरे बहिनी, तू सभे तो कहत हो कि बड़की जिज्जी बहुत बड़ी भक्तिन होइ गई हैं और कुछ खाबे न करिहैं बिना धोए धाए, तो ई बताई दियो कि हमरे घरा के पकौड़िया कैसे खाए लेहैं बड़की जिज्जी बिना धोए? अरे ओका खाए लेहैं पकौड़िया, ओमा कोनो भक्ताई नाहीं है, धोए के तेके फिर खाए लेहैं। आय, पकौड़िया धोए लेहैं? तब और का चटकीला जिज्जी, अरे बड़की जिज्जी गोझियो धोए खाए लेथिन, गुलगुलो धोए खाए लेथिन, पकौड़ियो धोए खाए लेथिन, सब धोए धोए के खाए लेथिन। अरे चटकीला जिज्जी, ई सब तो ठीक है, जौन हम दलिया बनाए धरे रहित है, उहो धोए के खाथिन। अरे बहिनी, दलिया में तो वैसे पानी भरा रहत है, ओका कौन मेर धोवथिन? अरे जिज्जी, ऐसे धोए के पनिया भर के पी लेथिन। धन्य है तू भक्तिन, यही मेर तो भक्तिन हम कहूँ देखबे नाहीं किहन। अरे चुप रहो चटकीला जिज्जी, जोरे जोरे ना बोलो, अब तू जाओ अपने घरे। बल भर बोलन हम सब बड़की जिज्जी, अब गइन अपने घरे। और चलो बड़की जिज्जी, बनाया नाहीं हन, खाए लियो। नहाए धोए रही कि वैसे बनाए दिहियो? अरे हमार बड़की जिज्जी, अबहीं सबेरवे सबेरवे हम नहायन है, जैसे तू नहाए के इधरिया निकरियो, तैसे हमहू नहायन है। लागत तो नाहीं कि तू नहाए धोए हयू, कैसे एकदम मलिच्छिनिये लागत हियो, लेकिन राम जाने जौन तू कहत हियो सही है कि गलत। वैसे बड़की जिज्जी, नहाए धोए तो तुहू नाहीं लगतिउ हम्मे कि जात हियो नहाए धोए के मंदिर। भतार काटो नहीं कहे, भाई हम सरकारी नला पे 4 बजे उठ के नहायन है और हाथे में जल लिहायन, फूल लिहायन, तब वो तोहरे नाहीं देखात है। तुहे देख के तो लागत नाहीं बड़की जिज्जी कि तू नहाए धोए हयू। ओ कुलतारन, ई बताई दो, केहू कहे देख के केहू बताई पाए कि ये नहाए हन कि नाहीं नहाए हन? तो ई बताई दो बड़की जिज्जी कि तू कैसे जान गयू कि हम नहाए हन कि नाहीं नहाए हन, बिना नहाए धोए बनाए डारेन खानवा। अरे तू हमरो माई हो, घूंघटहा हमरो। चलो परसो जौन बनाए हुआ, हम पूजा पाठ कइके आइत है। और एक बात बताए दीत है कि जो घर में गेदहरे खाए पिए होइहैं तो चल के हुआँ सहित दियो, तब हम खाबे, नहीं तो हमरे मुँह में ई झलका उलका निकरि आवत है, छुआछित हो जात है तो। अरे बड़की जिज्जी, लड़के बच्चे केहू नाहीं खाए है, तू निश्चिंत रहो, जा पूजा पाठ कइके आओ, हम सब तहार व्यवस्था किहा है खाना पानी के। जरा जाए बहिनी, इनके भक्ताई से तो एकदम से जीव उबियाए गए है, जीव। चलो रे झिनकिया, चलो जल्दी से व्यवस्था कर दीन जाए खाए पिए के, आउते होइहैं बड़की जिज्जी। हाँ, हाँ, चलो चमेली जिज्जी, चलो चला जाए, नहीं तो यहाँ पे चिल्लाहिन लगिहैं, नटई फार फार के। अरे आओ झिनकू भाई, काहे खड़ा हो, बैठो खटिवा पे यहाँ। अरे नाहीं, नाहीं कल्लू भाई, हम एकदम ठीक हैं। तोहरे कहे से जान जा हम चला आयन है, नहीं तो हम आइत ना तोहरे घरे, हम खटिया वटिया में ना बैठब। तोहरे बड़की अम्मा के हम बहुत डराइत है, डराते डराते हम कौनो मेर आयन है। अरे झिनकू भाई, तू नाजायज हमरे बड़की अम्मा के डरात हो, हमार बड़की अम्मा बहुत नीक हईन। अरे नाहीं, नाहीं भाई, हम बहुत डराइत है तोहरे बड़की अम्मा कहिया, तुरंत बोले लागत हीन। अरे झिनकू भाई, आओ बैठो, कुछ ना बोलिहैं वे, कहिया वहिया ना कुछ, डराओ ना। बैठो, अन्ना से डरात हो, खटिया बैठो, पानी वानी लाई पी लियो, तब चला जाए हम सब घूमे। अम्मा, अरे हे अम्मा, अम्मा, हमार दोस्त आए हैं, तनिका उन्हें जलपान वलपान करा देती हूँ। ले कल्लुआ, ले पानी पी ले, और गए रहन खेतवा आज तो देखे हन खरबूजा पाक पाक लाग रहा, ये दोनों जने खाई लियो आधा आधा, और फिर चला जाओ घूमे टहरे। ला रे अम्मा, लाओ। अरे राम, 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 राम। ई क्या हुआ कल्लुआ? ई क्या का बैठा दे हो रे खटिवा पे यहाँ? अरे बड़की अम्मा, ई हमार फ्रेंड हुआ, फ्रेंड। भगवती गाड़ू नहीं के कोइलाहू, चाहे तहार फ्रेंड हो चाहे फ्रेंडी, ई बताई दियो तू हमें खटिया काहे न बैठाई दिहो? और तू जौन टोपी और चश्मा लगाए बैठा हो हीरो उरो बना, तू के कैसा कि हमरे खटिया बैठ जाओ? भगवती गाड़ू नहीं के, मारे पूरा माँ धर्म भर भ्रष्ट कइ दियो। छी, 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 छी। अब हमार खटिया बिना धोए हमें बैठे लायक नहीं रहि गए। ए टोपियाहू, जौन जोकर बना ई चश्मा लगाए बैठा है, अबे तू हमरे खटिया बैठे रहबो, तुहे अलग से कहे पड़े, चट से कहन उठो हमरे खटिया पर से, चट से उठ जाओ, ना तो फिर ठीक ना खाए। हाँ? कहन नहीं कल्लुआ सारे से, लेकिन ई मानिस नाई, जबरदस्ती हमें बैठा दी, हमार बेइज्जती करवावे खातिर। कहो घूंघटहौ, भतार काटो, देख नाई पाए रहा, कहे हमरे खटिया बैठा दियो इन्हें। अरे बड़की जिज्जी, हम भितरिया मइहाँ रहन, देखे नाई कि कब इन्हें लेके आए बैठाए दीन आए। भतार काटो नहीं कहे, हमार धर्म कुल भरभ्रष्ट होई गवा, खटिया हमार अछूत होई गवा। जाओ दुई बाल्टी पानी भर के लेके आओ और रगड़ रगड़ के साबुन से हमार खटिया धो। बड़की जिज्जी के तो ज्यादा नाटक होई गवा है, हाँ? जब देखो तब इनका ये नौटंकी फरमाइश बढ़ते रहत है। बड़की भक्ति बनत ही अपना, पूजा पाठ करती अपना, और कुल करा धरात ही हमसे सबसे। मोटका भतार काटो, आज तहार कुल भक्तई हम खत्म कइ दियब। सुनात नाई रे घुंघटैया तोरे, सुनात नाई? जाओ कहन बाल्टी भर पानी लेके आओ और धो हमार खटिया रगड़ रगड़ के। हम ना धोए खटिया, ना धोए मचिया। जेका ओल्ले बैठे खुए, जे जाए बाल्टी भर पानी लेके आओ और रगड़ रगड़ के धोवाए। हमें भाई बहुत काम है, अब भाई हमें झाड़ू पोछा करे के, खाना बनावे के है। कहा मोटका ना, हम खाना बनाई और कहा तो तोहार खटिया दिन भर हम रगड़ रगड़ के साफ करी। अरे दादा रे दादा, अतना भक्ताई नाई करा जात है कि केहू खटिया पे बैठ जाए तनिका भर तो का खटिया धोवे लागे। का कहे घुंघटहौ, ना धोइबो खटिया? हाँ, हम ना धोइबे तहार खटिया, तुहे बैठे के तो धोआ अपन खटिया, और हमें कौनो दिक्कत नाई है कि केहू बैठ गवा तो हम बाहर ना बैठी, हम बैठ लीत है। अब तू सब इनके एको काम ना किहो, जैसे चार रोज इन्हें करे परा आपन काम ना, तैसे इनके भक्ति कुल हेराई जाए, कुछ ना कइ पइहैं मोटका नौ। तू सही कहो चटकीला जिज्जी, अब इनके एको काम हम सभे ना करबे। सही कहो चटकीला जिज्जी, बहुत कचुआइन आए, अतना कचुआए दिहिन है कि का बताई तुहसे हम। यह जाने रहो कि यही में भक्तई हम कहूँ नाई देखेन, मारे एकदम से नरक कइ दिहिन, नरक। सही कहू बहिनी, बड़की जिज्जी कौनो करम छोड़े नाई, चोरी चमरई कि कौनो करम छोड़िन हुआ। अब ये का जनी कहाँ से इतना भक्तिन होई गइन, जरूर कौनो बाबा लोग इन्हें बताइन होइहैं। सही कहो चटकीला जिज्जी, कौनो बाबा के पाखंडी में ये बाझ गइन होइहैं, कौनो इन्हें बाबा लोग ये गुमराह करे होइहैं कि तोरे घर में कहूँ खजाना वजाना गाड़ा है, लालच में बाझी हैं, लेकिन अपने लालच में हमें सबका पीसे डारत हैं। जाए, अब हम सब कुछ ना करबे, जहाँ जे इन्हें बाबा लोग बताइन हुए, जे उन्हें बाबा पकड़ के लावे और अपन काम धंधा करवावे उन्हीं से, तब जब खजाना पइहैं तो बाबो का दे देहीं। हाँ? Oh, no, no.